करी, हमार अम्मा बाबू मान डारी नहीं करता है। कहत हैं हमरे खानदान में केहू के लव मैरिज बियाहवे नहीं भवा है। अब हमरे कुछ यही से समझ में ना आवत है, यही से हमार मना कहियो कहियो दुखी होइ जात, अंटा संटा दिमकवा हमार काम करे लागत। अब केतना मानत जानत, केतना अमीर खानदान के लड़िका है, लेकिन हमरे अम्मा बाबू कुआं भांग परी है। हमार भइयो नाही मानत है, भइया जो मानी जाते त के जान हमार बियाहवा होइन जात है। नहीं तो हमार मन कहत नहीं भौजी के अपने पटियाई। हाँ, जो टहल बूत करे जाब तो के जान भौजी खुश होइ जाए, भौजी जो खुश होइ जइहैं तो के जान भइया के मनहक कइ लिए, और जो भइया मनहक होइ जइहैं तब तो जान लिया कि हमार फिर दसों अंगुरी घिये में होइ गए, तब तो अम्मा बाबू को मनाई लइहैं भइया। इहे बात यह, काव करी। ए भौजी हरे, तोहरे सब वीडियो न देखत यह, बतायो। काव बताई, हमार एक जगह ही चक्कर चलत है, वही से हम बड़ी परेशान बाटेन। सोचती रहन बियाहवा हमार अम्मा बाबू कई देते तो बहुत नीक रहा, नाई हमार जियरा अंदर अंदर उनकी ताई बहुत कचोटे। हम उनका अपने राजा के दिल से मोहाई थी, अगर उनसे हमार बियाह न भा, कहूँ और होइगा तो जान लिया हम पूरी जिंदगी उनकी ताई घुट घुट के मरि जाबे। हमरे वे प्राण से प्यारा हैं, हमरे दिल के राज हैं वे। का हम बताई और भौजी तोहरे सबसे, लेकिन तोहरे सब हमरे अम्मा बाबू से न बतावत जाओ, वीडियो न देखत यह ना, अगर चुंगली उंगली कइ देबू ना तो हमार अम्मा बाबू हमका लाठी से मरिहैं, लाठी से। भइया, यही बात पे एक ठी गाना याद आवत है। पता ना सही गावत है, गलत गावत है। हम ज्यादा पढ़े लिखे तो है ही ना, ज्यादा फिल्म उलम बाजा टीवी देखी तो ना, रेडियो वेडियो बंदे होइ गा, अब तो यह मोबाइल जब से चल के तब से बाजा के चारे चला गा। तो चला गाना गावत है, सुन लिया। दिल से दिलबर, दिलबर से दिलदार हो गया, होते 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 प्यार हो गया, पहली बार हो गया, प्यार हो गया। तो भइया, यह हमें ऐसे बीचे ऊचे के का दे लाइन याद रहत, ज्यादा तो याद ना रहत। एक ठी और कहा तो ऐसे सुनाए दी, अपने ऊपरा सब गाई थी, है नहीं तो का दूसरे के ऊपर गउबे। राहों में उनसे मुलाकात हो गई, जिससे मैं डरती थी वही बात हो गई। ओ हो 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 हो, ला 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 ला। राहों में उनसे मुलाकात हो गई। का बा, तू बहुत गावत है? मने का बा, तू हरिया मुँह कई के टुकुर टुकुर ताकत है, बहुत गावत है। अरे या मोरे माई रे माई, कैसे गिफ्ट उफ्ट धरे है? ई तुहे के दिहिस, के दिहिस, यह तू बताए दिया बड़की बच्ची, के तुहका दिहिस यहाँ? एकदम से मारत यहाँ तू अम्मा बाबू के नाक काट लेती है, भाई के एक ठी अपने नाक काट लेती है, मजाल नाय ना कि कहूँ मैं गाँव देश में आरी पवस्त में अपन मुँह दिखाए सके, आय? अरे भौजी, कुछ ना भौजी, वैसे गावत रहन भौजी, वैसे एक दुइ लाइन ऐसे खनवा बनवत रहन ना, तो बना बना जेरा ऐसे उबियात रहा, तो ऐसे गावे लागेन भौजी। हे भौजी, गिफ्टिया तू देख लियो। अरे मोरी भौजी, तोहरे हाथ जोड़ी गोड़े गिरी, हे मोरे भौजी, अम्मा बाबू से न बतायु, नाही तो हमका लाठी से मरिहैं, जैसे भैंसिया गोरुअन के पीटत वैसे मुआई के मार मरिहैं। हे मोरे भौजी, हमका बचाए लिया। हे भौजी, तोहरे हाथे में हमार जिंदगी है भौजी, तोहरे हाथ गोड़ जोड़त ही मोर बड़की भौजी। का वाय, तू चाहे हाथे जोड़ा, चाहे गोड़े गिरा, चाहे तू जमन करम कई डारा, जब तुहका एक दाँव ना, 100 दाँव ना, 1000 दाँव अम्मा बाबू बताए दिहिन कि वसे बियाह न करबे, उ लौंडा ठीक ना है ना, वके नेचर ना है सही बा, वके आगे के कोनो भविष्य ना है ना, लेकिन अब वके माई दादा जतना धन्ना सेठ हैं जौन बने हैं, का वह जिंदगी बैठ के तू खाबू? जब तक लड़का के अंदर कोनो हुनर न रहे, कोनो पढ़ाई लिखाई न रहे, कोनो तौर तरीका न रहे, तब तक कैसे के माई बाप बियाह कइ दे, तू बतावा, हैं? और तू वही के पीछे एकदम दीवानी होइ गई, वही के प्यार में एकदम पागल होइ गई, बह गई बड़की बच्ची, बह गई। का हम तुमका कहबे करी, लेकिन तू जो कहा भौजाई के एक्को बात मानत हुआ, जानियो, अब्बे ज्यादा समझाउब बुझाउब तो तुमका बातो खराब लागे। अब काउ कहबे करी, अब्बे अम्मा से जाए के कहि दी तो तू कहबू कि भौजी हमार बुराई अम्मा से कहि दी, जानियो। अच्छा, ई बतावा, खेतवा से मरचवा, बैगनवा वैगनवा, टमटरवा वमटरवा लायू कि नाय लायू? और ई सब्जिया तुमका कहे रहन बहिनी, एका चूल्हा पे धइ दिहू, गरम होइ जाए, लेकिन चला बारे तो वहाँ धरे तो वहाँ। अरे भौजी, बारे है चूल्हा, जैसे आयन में ओखे नहा चूल्हा बार के कटहरवा के सब्जिया धरे रहन, गरमात रही। आटवा सान के ओका अच्छे से मार के भौजी, रोटिया सेंक देहे है। और जौन भैया के ताईं अंडवा कहे रहे, उनके ससिया फूलत रही, भैया के ताईं अंडवा उबाल के काट देहे है। और भौजी खेतवा गए रहन है, इहे भंटवा पाएन है, इहे हरियर मरचवा। भौजी वही टमटरवा पाक नान, एकदम कच्चा कच्चा बतिये बा, एकदम मटर किना वही हम बतिये लागत बा, ही नाते नाय तूरन, नाहीं त अम्मा बहुत बोलती गरियौती, कहती कि एका जौन है जाने नाय परा भौतरवा का, जौने पाइस ओहे कचरो डभरो तूर के लइके चली गए, एकरे रच्ची दिमाग है ना, ही नाते नाय तूरन भौजी। हे भौजी, हमरे ऊपर दया करा भौजी, हमरे हमार सुना जी भौजी, ना हमार दिला बहुत टूट जाए मोर दखिनहा भौजी। बच्ची, तुमका इतना समझावा गवा, अम्मा बाबू तुमका दुइ दाँव लाठी लाए मारे मुआइन के मारू, और ओकी बाद में जौन है लाठी डंडा से तू मार खायू। बतावा, तुमका 10-10 रोज कोठरी में बंद कइ दीन ग रहा, तू कहूँ आवे जाए नाय पावत रहू, मिले जुले नाय पावत रहू, ओकरे बावजूद बच्ची तहार इतना मन बढ़ गए, तब अब माने के परे उ लौंडो भाई कौने गली से, कौने पतली गली से गिफ्ट लाए के तुमका पहुँचाइन गए। मने इतनी दीवानी, इतनी प्यार में पागल होइ गयू। अरे बच्ची, दिमाग में कुछ दिमाग लगावा, उमरिये ऐसे है 17-18 साल के, हमा गोड़ बिछलाए जात है, तो मने घरे के गार्जियन जौन समझावे ओका समझे बूझे के चाही, उनके बात माने के चाही, आगे चल के पहताबू। जानू, खवक्कर पियक्कर लड़िका बा, दिन भर गुटखा पान पुकार खाई, मोटरसाइकिल ले हौंके रहत ही। उनका का पता पेट्रोल डीजल के दाम का चलता है। जौने रोज उनके माई दादा न रहिए, वही दिन उनका नौने तेले के भाव पता लागे। अबहीं तो उनके उहे बिल्डिंग देखे नहीं, प्यार में पागल भया, उमरिये उहे आए बच्ची कि गोड़वा ऐसे बिछलात चलत है, जानियो। लेकिन ओका कंट्रोल करा, कहे के ताईं बहुत बात यह है, बहुत उदाहरण है हमरे लगे समझावे के, लेकिन जानत यह उतना समझावे लागब तो वीडियो ना बहुत लंबा होइ जाए, और वीडियो ना के लंबा ना करे के चाही। तो जौन है हम इहे सोचत ही भैया बहिनी तोहरे सब जौन है चैनल पर नवा आवा हुआ, चैनल को सब्सक्राइब कर दिया, वीडियो ना के लाइक कर दिया, और वीडियो ना पसंद आवे तो अपने रिश्ते नातेदारी में शेयर कर दिया जा, जाना। और ई वीडियो आप सबके हंसे खातिर, मनोरंजन खातिर बनावा गवा, तो ऐसे जौन है एका केहू जने अपने ऊपर ना लइहे या केहू के नाव गाँव होए, ठीक है ना? तो यही टाइप के ऐसे जौन है गाँव देश में ऐसे हुआ थे, तो ई वीडियो के माध्यम से आप सबका समझावा जात है, मनोरंजन कीन जात है, तो एके कुल के केहू जने माख ना करत जाया, ठीक है ना? और हम बाकी अपने नंदी के समझावत बुझावत है, और इनके वही 18-19 साल उम्र चलती है, यही के ताईं इनके पीछे परी है कि अबहीं उमरिये ऐसे आए, हमार गोड़वा बिछलाए, गिरे, उठबू, बैठबू, सब कुछ होए, लेकिन एका बहुत संभारा। ये उम्र में संभर गयू तो संभर गयू, बिछलाए गयू तो बिछलाए गयू, फिर पूरी जिंदगी पहताने न चुकी। अपने मन के लव मैरिज कर लेबू बच्ची बियाह, तो माई दादा जिंदगी पूछिहैं ना, अब भाग छाड़ जाबू तो कतनी बदनामी होए, गाँव, दियस, दुनिया, समाज, रिश्ते, नातेदारी, कहूँ जौन है हमरे सब मुँह देखावे लायक न रहा, न तहार अम्मा बाबू रहिहैं। जानियो घुट घुट के पूरी जिंदगी वह मरे। और तू जहाँ जाबू, मारे गुस्सा में अम्मा बाबू नैहर छड़ाए दइहैं, केहू पूछे ना, हमहू ना पूछब, तो पूरी जिंदगी भाई भौजाई माई दादा देखत तरसी जा। यह ले अच्छा है कि जौन है वहीं संभर जाबू, अबहीं कुछ बिगड़ा ना है ना। ई तो चला जौन है लक्की झक्की झुआ किया है, होइगे, होइगे, कहूँ बतलाए लेहू, कहूँ कुछ होइगा, एकरे कुल के माने भूल जा, जौन गलती कइ दिहू, तौन कइ दिहू, ओके अपन माफी मांग लिया। और हमार भाई भौजाई होई, हमार इहे फर्ज है, हम समझाए दिए थे, बुझाए दिए थे। आगे से जौन बच्ची तहार मन का है, वह करा। हम बच्ची तहार साथ न दे पउबे, हमार दोनों हाथ जोड़ के भाई, दोनों बिनती है, एकदम हमार हाथ खड़ा है, हमरे बस का ना है ना भाई, ई सब मामला झेलब, ना हम एका कुल के हन, और ना हम जानी है नहीं तो। अरे भौजी, का बताई, जौनी मेर के समझावतिया, बतिया तो सही है भौजी, लेकिन भौजी, ओकरे बिना हम ना रह पाउब बड़की भौजी। का करे बड़की भौजी, हमार जियरा कहूँ लागे ना कहूँ, अंत ही हमार बियाहवा कइ देबो, तो हम छटपटाई छटपटाई के मरी जाबे। एकरी ताई एका हम अपन दिलो जान दे दे है भौजी, दिलो जान से एका प्यार करी थे। अरे भागा भच्ची, मरा वका पूत गाड़े का, वसे नीक तहार बियाह गौन होई, वसे सुंदर तहार दुल्हा आई, एकदम जैसे हीरो। जवन सुंदर बारात मंगाउब ना, कि ऐसे गाँव देसवा वाले देखत रह जइहें, देखत। इहे जान लिया कि जवन है तुमसे देखत बने, हमसे बतावत न बने। उ मेर के सुंदर तहार दुल्हा आए, बारात आए, घोड़ा आए, डीजे आए, ब्रास बैंड आए, बफर होए। कौने चक्कर मा ह बच्ची तू? एका कुल न सोचा। आ यह मेर के जो कई लेबू, त माई दादा के नजरे गिर जाबू और शान सौक सब मर जाए, केहू कुछु करे न तोहरे बियाहे मा। वैसे आपन ठीक ठाक उठबू, आगे जवन तहार मर्जी तवन करा। बच्ची, काव हम तुहका समझाई, तोहरे तो दिमागे में पड़ गवा एकदम से पानी, कहत तो हई पानी होइ गा तहार दिमकवा, तोहरे कोना में भांग पड़ गे भांग। अरे भौजी, बतिया फुरुए कहतिया, लेकिन का करी भौजी। चला भौजी, धीरे धीरे अपने दिला के समझाउब, अपने करेजवा के समझाउब, अपन दिला थाम के बैठब भौजी, और का करबे। अब आज से न मिले जाब भौजी, पूरी कोशिश करब। हाँ, ई भई न बात। देखा भाई, तोहरे कुछ कुछ समझ में आवा, कुछ कुछ तोहरे दिमागे में हलत है। ऐसे हमार बात माना करबू ना, तहार बहुत सुंदर बियाह कराउब, बहुत नीक घरे में, कौनो चीज के कमी न रहे, तुमका हर चीज शौक से दीन जाए। तहार खूब निक्के बियाह गौन होए, एकरे चक्कर में तू न रहा बच्ची भौतरा। जानियो, घबरा ना, तहार भैया बहुत दिलदार है, भौजी देखा तोहरे दिल के कितनी बड़ी है, अम्मा बाबू दिल के बड़ा है, तू ही न अकेलिन तो हमरे नंदिया है, आखिर तुमका छोड़ के तीसरे के जावे दिए, आय? बतावा। लेकिन तू आपन चरित्र सही राखे रहा बहिनी, कहूँ गाँव समाज में हमार बेइज्जती न हुए जानियो। तब तोहरे दिमाग में बात कुछ कुछ समझ में आवत है। चला ठीक है, गिफ्ट उफ्ट कहूँ ले जाए के आड़े वाटे लुकवा दिया, अम्मा बाबू न देखे, नहीं तो बहुते बोलिहैं, बहुते हमहू बोली जाबे कहिए, यका पता लाग दखिनही, लेकिन ई बताइस ना, जानियो, तका कहूँ लुकवाए दिया। हाँ, हाँ, भौजी ठीक है, का हम लई जात हई, वहीं ऊपरा वाले कोठवा पे धई के चली अउबे। हुआँ अम्मा चढ़बे नाय करती, अम्मा गठिया उठिया पकड़त, अम्मा जाबे नाय करती, वहीं धई आऊ भौजी। हाँ, बाबू कबो जाबे नाय करते कोठवा पे, अपने सब तो चढ़ी थी और केहू जाबे नाय करत। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो पसंद आया होगा तो वीडियो को लाइक, शेयर और चैनल को सब्सक्राइब करिएगा। तो ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, अर्चना कार्टून कॉमेडी टीवी। हाँ तो दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अपने जीवन में खुश रहिए। तो चलिए मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, गुड नाइट।